तो दे मालिक। क्यों रे? हमहू अंडवा दे लिया कि कहा अपने मालिक को? मालिक, हमारे रसगुल्ला वाली गोली के गायब होई गई। मालिक, हम जात हई। उतना जल्दी भाग जाए ऐसे। जात हई मालिक। जितना जल्दी हो जाए उतना जल्दी भागा। मालिक। जल्दी भागा। हमका जाए मालिक। जल्दी भागा। रोड उधर से है मालिक। हाँ, जल्दी भागा। निकला, निकला जल्दी। कूदे भी। अरे! ससुरवा गिरत रहा हमेशा। ससुर नइका खाए पिए रहा करा। कहाँ गवा मरलवा रे? उई है। बड़ा सारे के। ए मरलवा! मरलवा! का? न्याय! मरलवा! का? मालिक बुलावत है ना? अरे मालिक, गजब होइ गया। का गजब होइ रे? अपने घरवा चक्कवा डाइल मारत। डाइल मारत बा? हाँ, ओका स्पिन कराई गए रहे। स्पिन करे? हाँ। कैसे कइले? ऐसे, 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 ऐसे। क्यों रे? ऐसे करे है। सही सुन। तो बन गई? हाँ, बन गई। पर अबे स्पिन मारता है। अबे स्पिन मारता? हाँ, स्पिन मारता है। आ, रहे, रहे तो ओका बांध बनवा दिया, हाँ। जानता, सारे अबे पैसे कौन लवा? कहाँ रह गयो रे, रे, जो लेट आए हैं? ससुराल जात मरल होइ गया। जात मरल होइ गया? ससुराल बैठ गया। अच्छा, ये बताओ, हाँ। तू ये लवा कहाँ गवा रे? वहाँ लवा चलना के बात है। जा सारे बुला लियो कत। अरे, जा, जा जल्दी। जब बुला लियो कत, मालिक बुलाना है। मार के पौआ फिर मैं सो गया, नींद कसूती आगी। मार के पौआ फिर मैं सो गया, नींद कसूती। जाने मन 4 बजे की पकड़ के गूठा। गिरो मत, गिरो मत, बहुत पैसे की आती हो, 75 रुपीज की। जाने मन चुपके चुपके, यहीं रखो थोड़ा, अभी चढ़ गई है, सो लूँ हल्का सा। कवन छिनार बावड़ा रह गई। चल सारे, तैं यहाँ पी के लोटा है, वह मालिक बुलावत है, जहाँ नहीं तहाँ पी के मर जाते। तोका सारे, तोका मार जाने में अड़ा जाए। क्यों रे? भाई, कौन बोलाएस? कौन बोलाएस रे? मालिक, मालिक। कौन मालिक? अरे मालिक का सरदार। आवत आई, चल। हाँ, चल। चल, आवत आई। फालतू नहीं, छोटे बच्चों बड़े बीच में मत आओ आप लोग। आवा, चलो, मालिक बुलाते हैं। हाँ, निकलो यहाँ से, जाओ आप। छिनियारी सरदार, वो छिनियारी गांड एकदम, एकदम दम कइ देहे बा, और कुछ नहीं। जाने मन, आप ऐसे रहो, मैं पहुँच रहा हूँ सरदार के पास। चली देखी काउ कहत हटई सरदरवा छिनियारी के। छिनियारी के माली ओली के। चुप करा, चुप करा। अपने जूजी बराबर समझे। छिनियारी के हगऊ जाइए तब छिनियारी के बुलाए लेंगे। जा बुलाए आवा बेवड़ो आके। बेवड़ा रख दे यहाँ नाम। कहाँ सपेता क पेड़ ही लगा बाटा, इतना बड़ा बड़ा। ये अबकी अपने अथा में कटवाए दे प्रधानी में पूरा। क्यों रे? यार, क्या गुड्डी रही। ई मालिक के आज बहुत मार, बहुत करम मालिक के आज। गुस्सा लागत बा, गिर जात ही बार बार। मालकिन के कपड़ो उपड़ो ना धोए रही का? मालिक के छिनारी के एकदम से। अरे सारे। मालिक, वेरी वेरी सॉरी। मालिक, ऊ डाल का था मालिक। अरे मालिक। अरे, यार, अब लाइट हमका सारे गिरा दिया। नहीं मालिक, नहीं मालिक। अरे मालिक। सुधर जा सारे। अरे मालिक, नहीं। जब देखो इनका चार माई भेजे रहा, इनका लिए के आवे घरे से। तू का लगा था, सारे पूछ रहे। बता भैया मालिक। चुप रहा सारा, रउआ ना टंगाई से चीर दे भाई उल्टा कहीं के। हो गए? जवाब दे बोल रही है वो। सारे नहीं तो। म्या म्या का किया, म्या म्या। हाँ? म्या म्या का किया? ले आओ जरा। हमेशा देखा सारे पियन भागत रहता हुई मंदिर पे। नहीं, जा और गांड में पी लिया सारे। पी कतवा ले जावा करा। मालिक, एक दिन तो ठीक ना करता, इसे काम ना करते। उठा रे मालिक, उठा। उठा। उठा मालिक, क्लियर ही के नहीं करता। ये बताओ, ए, हाँ। थरवा निकाल, चलाओ, चल लखू चंद की चले बाटे सारे। हाँ। चाप देत जात है, सारे लूला लंगड़ कह देबे। अरे मुँह दे दो, परा मारा सारे। हमारे मालिक का ऊपर हाथ देता है। मालिक पिए रहे ना, मालिक कुछ ठीक है। चले लखू चंद किए। हाँ। सारे। कहाँ बा थरवा रे? वही हो घर में। अरे, अरे, खड़ा रहा सारे, लिया गया थान के रो, जल्दी लेट हो बाटे। हाँ। चला, चला, चला। हाँ, चल। आवा, आवा, आवा। चल, जल्दी निकल लेके आ। पहले जाब हम, ये ही मुक्ति का हाँ, तो मूड चाहे हाथ चाहे जौन कर, पर जल्दी थाल लेके आओ, चल लखू चंद की। हम केहू के साथे भेजा, तू दूर दूर बॉडीगार्ड ले यहाँ, हम अगर उगल पिछड़ा उगल के, दूर दूर बॉडीगार्ड रखे हैं, हम के खुदा, हाँ, हम अगर उगल पिछड़ा उगल करा मुक्ति का। ए, वाली पे। जलवा, ये मिलवा, एक मिले के साथ चला से सारे के, हमेशा का अपना तबला से चार हाथे पकड़ा लेकिन। क्या था? जाते मुक्ति के क्यों बता? ओकरे बाद में तब जाब लखू चंद। अरे, हमका भेजा कि ना, जल्दी चला जा, अगर बता तो का। जात ही नहीं। जा साले। जात ही। का बारे, का बात, किसी को है? वेस्टर्न इंडिया से, इंडिया से आ गया है क्या है छिनियारी पिलर हुआ? पिलर तो कल खा दू। क्यों रे? अरे भाई यो, ए साहेब, कौन? का मालिक? अरे मोटा सुना कि हमें चाहिए ज्यादा। अरे वहाँ जावा ना, का तो का दिखात बा, का दिखात बा? देख। उल, मनई यहाँ केस बाने आए का? साला ई जो है कि 2000 रुपये उधार नहीं दे रहा है। खोल दो ना बेचारे के। ई सार 2000 रुपये ले रहा उधार हमसे। आज तक देना है साला। जब फोन लगाए है ना, तो क्या करिए? फ्लाई मोड कर दीजिए, जहाँ तो कर दीजिए। खोल दो ना बेचारे के। ओकरे गाड़ी दर्द होत होए, बाप कस कोई बांधे बाटा छिनियारी के। ओका, ए भैया, तई भाग जे। तई भाग जे भैया। खोल। का हम खोल? खोल। मालिक बंधवाई गया काहे का? सारे का जाए तो का बताई? हे मालिक, हम जाते मूत का आए थे का सारे, सारे के। बांधा राय दे, हम आवत ही मूत के। क्या ससुर का चला। कब से तो कहा था जाती मूत है। ए, ना, अगर आए पहुंचे ना, आता ही हार के रहे ना, दिवाली पे। ये तो ये। कल चल रहे, नौ रखिया काहे का? हाँ, मरे लोग ये जे, ई छिनियारी के, चल, घर चल। सारे, तू इधर हाथ है। ऊ छिनियारी के, अगर आई नहीं पहुंचे, ए मालिक के लाऊं ना, अगर आई पे छिनियारी ठंका। अरे, हाँ। पैसा खाली तो का भेजे रहे हैं? हाँ। हाँ। अगर आई नहीं, तो भूखल गिर जात बात है। हाँ। हाँ? ओका बेचारे के मारा था, हाँ। अगली बार पदा काट दे है। हाँ, ओका मारा था, हाँ। अरे, एकरे मुँह में पैर के बोब का है? देखी ते? पूरा लाल लाल दांत हो गया बाटाई। हाँ यार, ऐसे कुछ लागत। ठीक है? का पिया होता है रे? ये सरवाई का तो पिया है रे? सुसु, पिया, पिया। भाग, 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 भाग। ए, जा, हाँ, जा, ज्यादा तोरे खीस में कोई चढ़ जाता है। अरे मालिक, हाँ? आपकी गलती ना हो मालिक। ए मालिक, आपकी गलती ना हो, ए मालिक। अरे, अरे, यार, मारत रहा था। मारम ना, अब इज्जत से कहा था, जा ससुर थरवा निकाल लेके आवा, चली। चला, चला यार, छिनियारी के, के तो नहीं रहिए, के तो तू ही रहबा। हम तो रहबे करब। ना, चला, गोली मार। अगर चल, सारे को चाप उल्टा दिए भाई हम। चल, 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 मालिकवा, चल। बताते चल रे। सॉरी मालिक, बार बार गलती नहीं होती, एक बार होती है मालिक। मैं जा रहा हूँ। जवन ना, हाँ। दूध भर के पी लीने हो ना। हाँ। हाँ, चल, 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 चल। जा, छिनियारी के। हाँ, लेके आवा, अगर चिल्लाबे ना। थरवो, थरवो छिनियारी ने ठोकवाए बात। ये छिनियारी चक्का खड़ी कर देंगे। क्यों रे? छोड़ भाई, छोड़, खा रहा है। ए, कोई पकड़ दो छिनियारी के। अरे, वहाँ पकड़ दो छिनियारी। तब जल्दी कर, जल्दी कर, चल। चल, चल सारे। अरे, जब देखा जहाँ चोरी करे कई बार। चला। हाँ, चल। आवा सको तुम्हारे मुँह में पेल ना। आवा, पकड़े ना चल पावत है। पकड़े चल। आराम से चला, काफी ना तो डोल डोल दिया रे तो। चला मालिक, हाँ, के चल। तो उहे रहे छिनियारी, के तो आज तू ही ना। अरे तो का हम पाप ना उल्टाई दे के तो उहे रहे, के तो तू ही ना, अब अरे, मालिक। अरे मुरी मार आराम से रे। नहीं मालिक। अरे मुरी मार। ओए, ओए, ओए। क्यों रे? ओए, ओए, ओए। मालिक कहाँ गया? ये मालिक। अरे मालिक तू ही नहीं है। ये मालिक। मालिक तू ही नहीं है। मालिक मर गयन का? अरे मालिक उठे। ये मालिक उठे। अरे मालिक उठे, छिनियारी जाए का छिनियारी के? ए मालिक। अंडो देत का? या। अरे, एक मार गा। पिरात बा। ई बुढ़ी माई रे। मालिक कैसे पैंटो वैंटो फाड़ के निकल गयो? किर्री रही क्या मालिक हूँ? किर्री रही क्या मालिक हूँ? अरे सारे, अब हम चल ना पाओ, बुलाओ कौन लोग रे? इतना बड़ा अंडा मालिक? मालिक इतना बड़ा उतार। अरे ससुरो, पिरात मेरे खाती लात लग चली। अच्छा, अच्छा। मालिक, मालिक। अरे ससुरो, मालिक, मालिक का करता है रे? बुलाओ तो 3 मिनट लात लग चला। बड़ा कंडा बेच तू तो। हाँ? मार देबे सारे, पिरात बाटे, बुला कौन हो के? हाँ मालिक, तो का मैं उठा के लेके चलते हैं। हाँ, ले चल, अच्छा। ए मालिक, जीप आया। मालिक। चल। अरे ससुरो, दबान में काहे रे? अरे मालिक, टंगा रहा मालिक। ये मालिक, हनुमान जी एकदम। मालिक। राम राम। मार मालिक का, राम राम। हनुमान जी आई। मालिक, एक एम्बुलेंस खड़ी, मालिक। मालिक हो, जीरा चुचु कचवारा होइ गयो बा। कहा था ये बहुत ही सारे लखू चंदवा से अकेले जाके मिले हम। अब अकेले ही, अकेले ही लड़के आऊ, अकेले ही पैसा लेके आऊ। अगर तू अपन अंडा दे बंद कर मालिक, अब हम जात ही। हाँ भैया, ए मालिक, एक काम करबा, पैसा लेके आवत ही, तू छिनियारी के मुर्गी फार्म तैयार करा। पहले जा सारे लेके आओ उसी अंडा एकदम मुर्गी के नहीं दिया था मालिक। जाता ही मालिक, जाता ही। अरे छिनियारी क्या हुआ है लखू चंद? ए लखू चंदवा, ये आ गेटवा कहाँ बाटे? ए लखू चंदवा। ना भोसड़ी वाला। ए मालिक, नमस्ते। नमस्ते मालिक। नमस्ते। ए नमस्ते मालिक। नमस्ते। काती मालिक, हमरे जौन मालिक रहन ना। कौन मालिक? आते ही हमरे सेठ कोई पैसवा दे देता। कौन सेठ? वही बुखारी लाल हमरे सेठ जौन है। हम उनकर पैसा से सब वापस कर दे। अरे मालिक, दे दे मालिक, दे दे मालिक। क्यों रे? हम अंडवा दे लिया कि कहाँ अपने मालिक को किया है? हमका लागत है असर पहुँच गया। जाने असर पहुँच गया। अंडा ना देते, भाग जाना, जितना जल्दी हो जाए उतना जल्दी भाग जाना। एक एक गो अंडा मारब। मालिक, हमरे रसगुल्ले वाली गोलियां गायब हो गई। तुरंत ही मर गया। मालिक, हम जात हई। जल्दी, उतना जल्दी भाग जाए यहाँ से। जात हई मालिक। जितना जल्दी हो जाए उतना जल्दी भागा। मालिक। जल्दी भागा। हम का जाए मालिक। जल्दी भागा। रोड उधर से है मालिक। हाँ, जल्दी भागा। निकलो, निकलो जल्दी। हेलो गाइस, वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक करिए, शेयर करिए और दबा के कमेंट करिए। हैं? सब्सक्राइबरो के बोले। अरे हाँ भैया, भूल गए भैया, सब्सक्राइब कर दिया भैया, धन्यवाद। आगे जाएगा और वीडियो मिले। ठीक, धन्यवाद। ठीक है, धन्यवाद।